आखिर क्या हुआ इस आदमी को? ये आदमी कबाड़े वाले को क्यों डांट रहा है? चलिए देखते हैं, लेकिन उससे पहले चैनल को सब्सक्राइब और वीडियो को लाइक कर लीजिए। और ठीक बा हो? हाँ, हाँ, सब बढ़िया। घर के हाल चाल कस बा? सब बढ़िया बा। ये गए रहन खेत बारी देखे। हाँ, हाँ। और खेत बारी देख के लौटा है। हाँ, हाँ, हाँ? हाँ। अब कहो भैया, एक ठे बात ही सुने राजू, तब से बड़ी हलचल मची बा। अरे कहा ना, बतावा तो। यह जवन न्यू कबीरपुर चौराहा पर राम भवन भैया है। हाँ, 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 हाँ। आ भगवान इनका सब कुछ दिहे। हाँ, हाँ। धन दौलत सब कुछ दिहे। हाँ, हाँ, ना? हाँ, हाँ, हाँ। लेकिन भैया एक चीज ना दिहे। का भैया? गुस्सा ना दिहे। अरे राजू, हम तो जनबे नहीं किया। हाँ? नहीं तो ना जाने तो। हाँ भाई, तक ना जाने। मैं जान पर तो भैया जिंदगी बीत जाए, हाँ। मर जाब, लेकिन उनका हम ई ना जान पाओ कि गुस्सा बा कि नाय बा, बा कि नाय बा। नहीं, वो देखा जाए, जिन्हें चक्कू भैया है, हाँ। हम सुने हैं, हाँ, हाँ। तो उनसे मिला जाए। हाँ। तो अब्बे वो बतइहैं, बहुत दिमागदार है। अरे भाई, दिमाग लगा देता, कम से कम अपने जीवन में हम देखे तो पाए जाए कि गुस्सा बा। हाँ, तुम्हें चक्कू भैया से मुलाकात कीन जाए ना। तो चल, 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 चला, भैया। चला, चला, मैं देखा। हाँ। कहाँ है भैया? अरे भैया, तुमसे बहुत जरूरी काम बा यार। जरूरी काम बा? भैया, बहुत जरूरी काम। यार, जब यस बात बा। अरे भैया, जल्दी मुलाकात करा यार। जय राम टेढ़ू भैया। अरे भैया। अरे भाई, ये करवा हो। ये ना राम राम भैया, राम राम। हम सुन रहे हैं भैया, बहुत दिमागदार है तू। हम तो है ये भैया। तो दिमागदार है ना? हाँ। एक जने सुने ही। आजा बाजा मोबाइल सोबाइल सब बनाई था। अरे कौनो बात ना है ना, बाजा ना बनाओ एक बार। हाँ। एक जने भैया राम भवन निषाद है ना। अच्छा, अच्छा। सुन थे यार, क्या गुस्सा ना आया? गुस्सा ना लगा? आए लागत पिंचो भैया, हम बचपन से लेके अभी तक देख डारेन। गुस्सा लगवा दी? हाँ भैया, हम ये चाहत रहन। अच्छा, गुस्सा लगवा दिया तो का खर्चा अरे करब? जवन कहबा भैया, उहे हम करब। मगर देखी तो कम से कम। ये सब 2 मिनट में काम कर दिया। अरे वाह भैया, चला। वाह, वाह, हाथ मिलावा। भैया। वाह भैया। भाई, आओ, ये बीमारी बा, चला। चला। कहाँ है दुकान? चला। हाँ। हम तो सोचत रहन है, हाँ। कि जौन भैया कहत रहे हैं गुस्सवा वाली बतिया, हाँ। गुस्सवा उनके हमहू ना देखे है। हाँ। और गुस्सवा जो भाई देवाए देते हैं, हाँ। तो हमहू देख लेत। और जवन तू कहबा तवन तुहे हम खवाओ, हमें खिलाओ। कुछ ना चाहे, समोसा चाय खवा दिया भैया अरे के पानी तो पर। भैया, समोसा चाय खावा ना। हाँ। तो समोसा चाय और रखा। 2 मिनट में गुस्सा लगवा दिया। हाँ, तो चला, तोहार देखी तो ऐसे हमारे पास कलाकारी बा। हाँ, हाँ, चला चला। भैया, हाँ। दुकनिया पे बैठा है। चला, अच्छा, हाँ। समोसा चाहिए वाले पे? हाँ, हाँ। चला, देखी चला, तब। चला। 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 आवा। भैया, चहिया तो बढ़िया बा, हमें लागत बा। नहीं, नहीं, चाय तो बहुत अच्छी है भैया। हाँ, बहुत अच्छी बा। अब अरे, फेमस है इनके चाय, बात ना। हाँ, बहुत सुने रहे ना के जौन बा कि पड़ेलवा चौराहा पर चाय बहुत बढ़िया मिलत है। और बहुत अच्छी चाय लागत बा। नहीं, चाय तो अच्छी है। हाँ, अब एकर प्रचारो कीन जाए। नहीं, जरूरी है भाई, जो चीज अच्छी लगती है, उसको प्रचार करना चाहिए। बहुत। भैया, अरे, अब का बताई? अब ऐसे, ऐसे दूसरे प्रचार कीन जात मनई। वो तो भाई, वैसे, ऐसे वो पे करत है, वो का, क्यों घर में सीख लिया था? अब एका हम तू पियन उतनी दूर से आए के। हाँ। अब जा कहब अपने गाँव में। बिल्कुल, बिल्कुल। तो इनके प्रचार होए, इनके गाहक बढ़िया। सही, सही। हाँ, हाँ। अरे भाई, पिया, बढ़िया मनई है ई बात। पिया, पिया, पिया। अरे भैया, चलबा भैया, ये दीपक पकौड़ी वाले खिया बैठा है। पड़ेलवा चौराहा पे? हाँ, हाँ। चला देखी कहाँ बैठा है। वाह, वो है वाह बैठा। भैया है, वो है। अच्छा, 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 ये नहीं हुआ? हाँ, हाँ। वो नहीं हुआ भैया। जी बस, खड़ा रहा तो सब बने। जय राम दादा। जय राम भैया, जय राम। और दादा ठीक है? हाँ, हाँ, ठीक है भैया, ठीक है। ठीक तो हम हरदम रही थे राज। हाँ दादा, वो तो लागत है, देखा चेहरवे से। अरे, हाँ। का बात है, खाते दादा, एक ठी बात कहूँ यार, है? बात? हाँ। कहा बच्चा, कहा, बात कहा। लेकिन कुछ दिक्कत बा। दिक्कत? अब तू गुस्सा ही जाबा। नहीं यार, हमरे गुस्सा ही नाहीं लागत। अरे, ये केहू से पूछ लिहा कि राम भवन के कहियो गुस्सा देखे हुए केहू तो बतावे। नहीं, नहीं, इनके कबो गुस्सा ना लागत। कबो ना अरे, लागत। इनके तीन पुश्त भैया ना गुस्सान, तीन पुश्त ना गुस्सान, तो ये कैसे गुस्सा ही है, बताओ? ओहो भैया। हाँ, बोलो। हम एक ठी बात कहवैया। अरे यार, निधड़क कहा भैया, तू कहा ना है, हम वह सुनैया है का। अरे, अब तू गुस्सा ही जाबा। अरे, गुस्सा ना लागत भैया, एकदम बाबू, हम गुस्साई तो ना, कहूँ केहू से पूछ लेबा, यही ना, न्यो कबीरपुर में पूछ लेबा, तब वो बताइए कि राम भवन गुस्सा ना लागत। अच्छा दादा, जौन बाटे, हाँ बच्चा। हम कुछ कहवैया है। हाँ, कहा, कहा। लेकिन अब तू गुस्सा ही जाबा। भैया, हमरे गुस्सा ना लागे। हाँ, तोहका जौन कहे कोई कहा भैया। कही? हाँ, कहा। कही? कहा। कही दादा? हाँ, कहबा ना तो हम जानत कैसे? अबे यार, गुस्सा ही जाबा तू। ओ यार, कहा थे हमरे गुस्सा ना लागे भैया। हम गुस्साबे ना करी यार। कह दी बतिया? हाँ, कहा, कहा। दादा? हाँ? बताए दे? हाँ, बतावा, बतावा। अब राजू तू गुस्साए जा। ओह! कहा था यार, हमरे गुस्सा ना लागे, तू बार बार उहे बतिया कहे, कहा था, गुस्सा जाबा, गुस्सा जाबा। हैं? कहा यार, जौन कहे क होए। हाँ दादा, उहे बतिया फमावत ही ना। हाँ, हाँ, कहा। तो हो दादा। हाँ। अब वो बतिया गुस्सा बता ना। कहबा यार तू। बताए दे? हाँ, कहा। अब तू गुस्साए जाबा। ओ यार, गुस्साए जाबा, गुस्साए जाबा, हम बेगुस्साई तो ना कहियो, कैसे कहते गुस्साए जाबा? हैं? बात है। तो कहा ना। अब्बे तू तुरंते गुस्सा जाबा। ये भैया, ये भैया। देख, हमरे गुस्सा लागत बा, देख, हम गुस्सा नहीं। दादा, ये जान पर बात है। हाँ। यार, लाल, लाल। बस, अरे, बस, बस। कहा था, गुस्सा ना है हम। और फालतू न बोला, जौन बात होए बताई दिया। दादा, हम उहे बतिया बतावे जात हई। हाँ, बतावा। अब्बे तुरंते तू गुस्सा जाबा। हे भैया, ये देख। हाँ भैया। देख, हमरे गुस्सा लाग गया। अरे, तोहरा निकुल बड़ा सुना। हाँ, गुस्सा है। बस, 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 गुस्सा है। अरे यार, दादा ने बड़ा, बड़ा फाड़ दिया। अरे यार। बस, बस। का लाग गया हमरे, बतावा। हाँ, हाँ, हम कहियो गुस्सा इतना है, और हमरे बतावा गुस्सा लाग गया, हाँ, हमरे गुस्सा ना लागत भाई, बतावा हमरे गुस्सा लाग गया। हे भैया, हे, हियाँ आवा ता, हियाँ आवा ता भैया, हमरे गुस्सा लाग गया। हे भैया, कबाड़ वाले, हे भैया, सुना, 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 सुन ले भाई। ये बतावा भैया, का हमरे गुस्सा लाग गया, हम गुस्सा नहीं? बताइए, बताइए। हमरे गुस्सा ना लागत भैया, हे, हियाँ भैया, हियाँ, हियाँ, हियाँ भैया, हमरे गुस्सा लाग गया भैया। हाँ, गुस्सा लाग। बस, अरे, बस। अरे, लागत, लागत, गुस्सा लाग गया भैया। देखिया भैया। अरे भैया, का कहत है? अपन जादूगरी दिखा दिया ना। हाँ, हाँ। उनके गुस्सा लाग गया ना। हाँ। अब तू मरे से पहले कुछ देख लिया कि ना देख लिया? देख लियन भैया। तब? नहीं तो हम जानत रहे रहन कि जौन बाटे इतनी बड़ी उनके पास गुस्सा बा। अरे, तो यही के बात तुमका चकुइया भैया से मिलवान है, राजू लेके यही मारा चक्कू ना भैया। काट काट खाई दी था। ठीक बा भैया। सही बात है भैया, चल। सही बात। ये हमारा चैनल चक्कू कॉमेडी 72, इस पे हमारी ये कॉमेडी वीडियो बनने जा रही है। आप लोग लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर कीजिएगा। टन टनाटन।